आवा हमार भैया, आवा। काहे रोवत है हमार भैया? कहूँ चली गई, चली गई, लड़िका का अतरा हिलाए लेनी, खोपड़ी बैठाए लेनी, कहूँ जाए लागत ही, तैसे लड़िका हमार खैयस करे लागत है कि हम उन्हीं साथे जाबे। ओकरे बाद तई में नाई ले ली ना, चुपवाए नहीं, लड़िका रोवा की जैसे हमार। अब लड़िका के तबीयत खराब हो जाए, बुखार धइले कोई हुई है मेरे लड़िका। ए भैया हमार, तू ना रो, अब्बे आवत हुइहैं, कहूँ गई हुइहैं, कोई के बैठी परपंच करत हुइहैं। ना, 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 काहे रोवत हो? तो तू नल पकड़े बैठी हो यार, खाली नले पकड़े बैठी रहो बस। आओ तू हमरे लगे आओ, आओ। ना, ना भैया हमार, चल, अम्मा लगे जाइए भैया हमार, अम्मा लगे जाइए। ना, ना, अम्मा लगे जाबो तू, अम्मा लगे जाबो। आओ, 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 चलो, चलो भैया हमार, चलो, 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 चलो। ए महारानी, तुहिन न्याव करो, तुहिन न्याव करो दादा। यह करम, यह करम। हाय राम हो, तू का परछे आवत रहन महारानी, तू का परछे आवत रहन। आ हमरे घरे जे छुलाछन ही है, वही निकरी नहीं। खा लियो, बिस्कुट खा लियो। हाँ, बिस्कुट खा लियो भैया, बिस्कुट खा लियो। और तू जाओ अपने मम्मी लगे, हम जाई थे दादी अम्मा के ले आई। लो, लो बिस्कुट खाओ। हाँ, खा लो, कुल ले लो, ले लो भैया, ले ले भैया। हाँ, लड़का पकड़े नाहीं निकरी महारानी, हम ऐसे चली आए, ऐसे चली आए, हम कहा जल ना चढ़ाइब अब। अब चली थे महारानी थाने हुए बैठब और महारानी से कहब, आपन दुखड़ा हुए रोइब। हाय रे दादा हो। अम्मा नहीं मिली तो का बा भैया, अम्मा बिस्कुट खाई, ओकरे बाद मम्मी लगे रही। हाँ, अम्मा का जाके हम ढूंढ लेबे, ठीक है? दादी अम्मा को तू बहुत मुआत हो। मुआ। चलो भैया, चलो। हे महारानी, तोरे आगे अचरा पसार पसार मांगत रहेन भैया, बियाहवा होइ जाए। यहाँ दादा, यहाँ कुदरूपिन, कुदरूपिन आई हमरे घर मा। दिन भर शीशा देखत ही, दिन भर बार झारत ही, मोबाइल चलावत ही। हमका नाहीं लायक पूत हमरे मोबाइल दे दी ना, मेहरारू के मोबाइल दिया है, चलावत ही वो। कहत है कि तू पढ़ी लिखी नाहीं हो, तू जान ना पाई हो। वो बहुत पढ़े लिखे हैं, पासी। वो पासी दादा, सब पनमा है, वो सब पनमा है। भैया मम्मी लगे रही है, हम अब्बे दादी अम्मा के ले आए। हाँ। हे महारानी, तू न्याव किहो, लड़िका नानक के रोवत रहा, वहका पकड़े नाहीं निकरी। देखे रहो भैया का, और नल पर ना बैठी रहो, ठीक है? हाँ, नल पर ना बैठी रहो। बाद में काम धंधा के लिए हम जाई थे अम्मा का घेर लाई। अब पूत हमरे कहूँ गाँव में रहे, पता नहीं घरे आए बाय, दौनाई आए, अपने बाप का गए बुलावे, उनके बाप पता नहीं आए द्वारे, अब दौनाई आए। वह बुढ़वा कंपाजी नाई है, हमका ना देखिस होई, पानी पत्ता ना पीस होई, चला गा होई। अम्मा, आवत, आवत, आवत। कहाँ नाई ढूढ़ा महतारी तू का? तू हियाँ बैठी हो। अरे तई हमरे लंग ताक लियो अम्मा, हमरे लंग ताक लियो, पूत होई तोहार। ओ भैया, का करे तू का ताकी? का करे ताकी? हाँ, तू का ताक के का पइबे? बताओ। वाह। ओ भैया, अब हमार ना तुहका ताके जीव कहत है, और सही कही तो तोहरो मन नाई कहत है अब अम्मा ताके, और ना तोहरे बाप के मन कहत है। तू तो हुआँ से चली आई उठ के, ना तो भैया के छुपवायु ना कुछु। लड़िका रोवत रहा, तोरे मेहरारू निकरे के ना चाही, उनका पकड़े के ना चाही। बस खाली हुआँ बकवास कई के, बरबराई के चली आयु। बप्पा आए पानी पिए खातिर, वो रिस के मारे खेते चले गए, उनका मनावे गए, वो कहें जाओ पहले उनका ढूंढ के लेके आओ। यह तमाशा करिए वो। का कहत हो? तू का लड़िका के तनिको मोह नाई है? काली जी का जल परछ के तू उनका खुश कैले हो। घर के मनई का तू सताओ, घर के मनई का तू सम्मान ना करो, घर के मनई का तू मनई ना समझो, ओकरे बाद में जल रोज परछो। पेड़े का नीबी के रोज ना हुआ हो। महारानी आए कहीं नहीं। अरे तुहू हमरे लिए एक महारानी नहीं हो। और हम तुहका पूज लेई, तुहका मनाए लेई, मानो देवी देवता के मनाए ली हम। ई भाव राखी थे तोरे खातिर हम। आए हो पंचायत करे पूत, तू मेहरारू गलती न दिया हो भैया। कुल मिला के हर बात पर मेहरारू गलती। अरे वे का किहिन कि घेस गई छत पर, छत पर नहात रही, हुआँ से नीचे आई, फिर नल पर कुछ उनका काम रहा, त तू आए हो भैया अपने मेहरारू की तरफदारी करे। फिर हमार लुंगी बनियाई छाटे के रहा, वहका छाटिन, तो तोहार साड़ी धोती रहा, वहका छाटे लागी, वही में देर होइगा, तब तक भैया खैयस कह दिही, और तू लिहि के लोटा जल चढ़ावे जात रहू, वतन में खैयस होइगा, जल उठाए बहाए दिहू, और भैया का मुन चुपउबो नहीं किहू। हाँ भैया, मेहररुआ मेर तोहरे नाई है ना। कि भैया चुपवाए लेई, ओका मनाए लेई, ओका कोनो में बहलाए फुसलाए लेई। हाँ, वहू छोड़ के और निकर के आए हो, महारानी थाने बैठी हो। हम तो जाना गाँव को हो, सबके घरे जाए जाए पूछा है तुका हम। कुल गलती हमरे है, मेहरारू गलती काहे दिया हो? हाँ, वोका हमरे सामने डांट दिया हो, तो उन्हों बेइज्जती होइ जाई, रिसियाए जइहैं। और उनके कौनो गलती तूसे कहब, तू उनसे पूछे जइहो, तो ऐसे लाली लिपस्टिक लगाए ठाड़ होइहैं, तू पूछ न पइहो, तू पूछ न पइहो भैया, तू पूछ न पइहो। वाह रे महतारी वाह, जवन तुका ना कहा चाहिए, तवन तू कहा थी। ओ भैया, हमार जीव न जारो। अरे अम्मा, हम मानित है उनके गलती, उनका घोरायु, लड़िका नाई पकड़े, अगर आए पाए, कौनो काम में बाजी रही, तो उन्हों का भरोसा है कि अम्मा के नात पूत आए, अम्मो को तो ओतरे आए, जतरा हमारा आए। अम्मा का हिला है, अम्मा के बगैर ऊ ना रहे, वो हमेशा से ओका अपने हिलाए रह गई तू, हमेशा से ओका तू ही लिहे रही, ओके काजर लगावे बा, ओके बार झारे बा, तेल लगावे बा, बुकवा लगावे बा, सब तो तुहिन किहू। तो ऊ तुका अपने महतारी ज्यादा मानत है, तो वो निधरक रही कि अम्मा अब्बे मनाई ले है, तू तो ओका छोड़ के भागी हू। ओ हमार पूत, लड़का तोरे हम नाई हिलावा, तोरे मेहरारू नकचाता नहीं रही, ना तेल लगावे, ना बुकवा लगावे, ना काजर लगावे, कुछ नाई करता ही तो हमहू ना करी दादा, ना नक्का के धारा ऐसे पड़ा रहा है। वाह रे अम्मा, अरे खैयस करथियो। बुढ़ौनी खोते तब ई दिन देखित, ई दिन न देखित। वह हमरे कहे में होते तो का रहा। तुका मनाए तंग होइ गया हम। पता नहीं कवन जादू किहा है तोहार मेहरुआ, पता नहीं कवन जादू किहा। अरे कब्बो गलती ओके मनते नहीं है, कहत है बूढ़ा तू ही खैहसी हो और तू कहत हो तोहार मेहरुआ यही में मनबढ़ होइ गए बच्चा, मनबढ़ होइ गई। मप्पा तुका बहुत मुहात है, लेकिन तू पूरे परिवार में कोई नहीं समझत हूँ, माने मुहात तो छोड़ो। हमें इन कलाह किया है। चली चलो हमार अम्मा, ओ हमार अम्मा, ओ हमार अम्मा। हमार इच्छा होई तो हम अइबे भैया, खैहस करौ ना। कौनो में लड़िका छुपवा के घरे छोड़ के आयन है, लेकिन अभी वो रस्ते देखत होई कि अम्मा आवत हुई हैं, तो चलो। हियाँ बैठे पूर न लागी, आइब, लेकिन मन शांत होइ जाई, जब जीव शांत होइ जाई तब आइब। जाओ तू। तुका जल चढ़ावे, पूजा करे, कोई रोके तो हमसे बताओ। लेकिन तनी भर भैया को ले उते, अगर महारानी दर्शन वो कइ लेते, तनी भर उन्हों के टीका चंदन कइ देती हूँ, कोनो बेजा ना होइ जात। वो तो टका के लेके चली आवत हूँ, गोड़े गोड़े चली तो लेत है, लेकिन नाई लेके चली। कौनो झगड़ा जड़ होए के चाहिए बस, तुका तो जड़ हेर थी। खैहस के कौनो तू मसाला हेर थी कि कौनो मिल जाए, वही बहाना लेके पूरा दिन खैहस छाने रही। अरे कब तक ये मेर करिया अम्मा, कब तक? अरे भैया, जीव ज्यादा उबाऊ ना, बहुत उबी हन। हाँ, हम आपन परान दइ दियब, हम आपन परान दइ दियब, यहका जान लेव कि तो तू अठइन से चले जाओ बस। हाँ, जाओ, हमार जब मन कही तब चली आओ। तो हमार कसम है, हम घरे पहुँची, ओके पाछे तुहूँ पहुँचो। हाँ, जल्दी आओ। ई तो ना होइ पाई कि तू जैसे आगे आगे जाओ तैसे पाछे पहुँच जाई। हमार जब जीव मन कही तब हम अइबे। हम महारानी लेके बैठी रहबे, हमका बैठी रहे दियो, हमार जीव ना जा रहा। ओ भैया, ओ भैया, जाओ। तो हम ठीक है, हम पहुँची तो ओकरे पाछे पाछे पहुँच जाओ, नहीं आजे हम घर छोड़ब, और जब हम घर छोड़ब मटिया मेट होइ जाई। हे महारानी, देख्यो भैया हमरे दादा, ये हमार पूत आ, यही मेरा आए हो बोले, वाह रे मेहरारू। खूब सिखाइस पढ़ाइस, खूब सिखाइस पढ़ाइस, खूब। हाँ, बताए दिहिस कि लड़िका नहीं पकड़ी अम्मा, खूब कान भरी सोई। ये आया है हमका आँख दिखावत हूँ, मेहरुआ का आँख नहीं दिखाई पाइन, वह का आँख दिखावे जो। अरे दादा, वह का आँख दिखावे तो जौन पिक्चर दिखावे इनका कि वो पिक्चर देख के इनका हार्ट अटैक होइ जाए।